ए भगवान, हमें निकरते निकरते देर होइगे। कहीं ई लाद दी, ऊ लाद दी, हे लादी कोहड़ा। और कोहड़ा लिहे दिए तो हमार मूड़ जान परत बा फाटि जाई, एतना गढ़ू कोहड़ा बा। ई का जनी का करे दादा, कोहड़ा लाद दिहे हैं, हमार मूड़ एकदम फाटि जात बा। और चले मोटका तो बताइत है, का जनी का करे उनका माई कोहड़ा दे दी। अगर हम जाने होइत ना तो उनके दुआरिये पे ना जाइत, कोहड़ा लाद दिही हैं। भाई, तेरा धंधा कैसा चल रहा है? मेरे सामने तो एक मुर्गा आ रहा है, सोच रहा हूँ उसी को लूटूं। पैसा भी लिया है, पता नहीं क्या कद्दू उद्दू लेके घूम रहा है। टाइम भी हो गया है, बैठा हूँ, क्या करूँ? आज एक भी बंदा फंसा नहीं था, लेकिन ये दिख रहा है माल पार्टी है। ठीक है भाई, रख रहा हूँ, रख, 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 वो पास में आ गया है। ए बाप रे बाप, ई तो पता नहीं कैसे राक्षस जैसे एक आदमी लागत बा। प्रभुनाथ, ई पता नहीं जैसे लागत बा कौनो चोर उचक्का ना हो दादा, हमरे तो डेरिये लागत बा, हमार हड़वा हड़वा काँपत बा, का करी? अरे बताओ, सरेआम इतना पैसा लेके घूम रहा है, दे साले, दे, दे। अरे बचाओ, बचाओ, ई पता नहीं के चोर उचक्का, बचाओ, बचाओ, गोहार लागो, गोहार लागो, बचाओ। जा ये मोटका, तोहरे कोहड़ा कारण हमार जवन गति भय, हमार रुपया पैसा कुल लुटि गए, मारिस ऊपर से मुँह भर सुजाए दीस। अरे ये मोटका, तुम मिलि जाओ, मैं तुम्हें काव करब हम। अरे ये दादा, मारिस पूरा मुड़वा उड़वा रे बाप, मोथवा उथवा फार दीस हमार। बर्बाद हम्मे कई दीस, हम बर्बाद होइ गएन। हे भगवान, एतना मार मारिस, अरे भगवनवा ओ। अरे ये भैया बनवारी, तू कैसे भय? काहे रोवत? अरे बाप रे, तुहैं का होइ गए? मुड़वा उड़वा क्यों मारिस का भैया? तोहार मुहा उहा तो, अरे उठो, उठो भैया हमार, उठो दादा। अरे काका, हीं एक ठू चुअर बैठा रहा दादा, मारिस मुहा भर हमार फोरी डारिस। एतना मार मारिस काका, हमार 10,000 रुपया रहा लइके भाग गए काका। भैया, तू कहाँ गए रहो? इतनी जुनिया तू कहाँ से आवत रहो दादा? यस मारा गयो। और किए रहा हो? और ये का कोहड़ा ओड़ा इतना बड़ा लइके? ये कोहड़वा के करो? कहाँ से इतना बड़ा कोहड़ा आई गया? अरे काका, ई कोहड़वा हम गए रहन ससुरारी, ई कोहड़वा वहीं हमार बूढ़ा दे दी। वह कोहड़वा लिहे रहन, हम का जानन उ चोरवा हमरे ही ऊपर, हमरे लगा रहा 10,000 रुपया, वह रुपयवा लइके भाग काका। ई कोहड़वा के नाते हम कुछ हाथा पइयो नाई कह पायन। भैया बनवारी, चलो घरे भैया, चलो तुहें घरे छोड़ी। ई कोहड़वा लाओ, हमें उठा के लेके चली। कैसे तू लेके चलबो, इतना तू मारा पीटा गए हो। मोटका, ये मोटका, कहाँ है यू? बहरवा निकरबू? अरे ये दादा, ई का होई गए? का होई गए दादा, ई झिनकुआ के बप्पा का? हे भगवान, का मुहा उहा कैसन फूला बा। हे प्रभु, ई का होई गए? का होई गए काका? अरे कोहड़ा ओहड़ा उतरती हूँ, यस मारा गए बे बेचारा, का जनी कौन चोर उचक्का लूट लीस वका। तोहरे नैहरे गए रहन, पायन है ये लाद के दिए तोहार माई दादा, ये दिए हैं, ये दिए हैं, हम लूटि गए तोहरे नैहरे, नैहरे पठे रही हम, जाओ नैहरे, हमरे माई दादा के लगे, हमार माई बलाए हैं, हमार माई बलाए हैं, ई करती हम गए रहन के नैहरे, आयन राही में मचुअर लूट ली जौन हमरे पास रहा। तोहार महतारी बाप कहियो आज तक 50 रुपये से ढेर नाई दिहिन, इतना दलिद्र हइन। और ऊपर से यह लदाए दिहिन कोहड़ा, कोहड़ा 5 किलो के हमरे मूड़े पे लदाए दिहिन। वही नाते हम चोरवा से न लड़ी पायन, न झगड़ी पायन। इनके नैहरे ये पायन है, या घाई गयन हम। देखो झिनकुआ के बप्पा, कुल बिजी से हमरे ऊपर ना उतारो, हमार कोनो गलती नाई बा। अरे इहे रिसिया देखाए होते वह चोरवा से, वसे कहीं लड़ी झगड़ लियो, जौन आयो हमसे लड़े, हमसे लड़े। हमार बाप महतारी केतना दे दिए, जिंदगी भर देते तो हैं। ई कोहड़वा हमही मंगाए रहन, हमही कहे रहन अपने अम्मा से कि अम्मा हो, अगर कोहड़वा ढेर फरा बा तो दुई ठो अम्मा करती धई दिहो। वो तो एक्के ठो तने पे लदाई, और तने पे कहत बाटे, हम काहे, हमार कोहड़ा खाए के मन रहा तो का करीत? ठीक बा, उतारो कोहड़ा, जौन भय तौन भय। का रुपया ज्यादा लिए रहे हो? हाँ, का करी, कहूँ आई जाइत है तो कुछ अपने लगे धरे रहित है। हम कौनो भिखारी नाई है, दरिद्र नाई है तोरे माई दादा की नाई। तोरे बपवा महतारिया की नाई दलिद्र नाई, दलिद्र खानदान से नाई है, अच्छे घर का होई, मनई अस रहित है। तुहू मोटका न आव देखो न ताव, जब देखो तब भिड़ी जात हियो। ओकर बेचारे का तनिका हालत देखो, गरमाओ पानी वानी, मुँह तनिका ओकर धोआओ। और तुहैं तो बस कोहड़ा, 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 तोहरे नैहरे कोहड़ा फरा रहा। ई करती तू पठाई रहू ओका कि जाए कोहड़ा ले आवे। ओकर इतना रुपया चला गया, इतना मारा गया, इतना कूटा गया, ऊपर से तोहरे रिसियो बहुत बा, मार कर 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 लगाए है उ। जाए हे झिनकू बप्पा, तोहरे तो बहुत चोटिया लाग बा, मुँहा उहा तो पूरा फूली आए बा दादा। अरे ई मथवा में बड़ा चोटी लाग बा, लागत बा खून बहत बा। रुको तनिका पट्टी उट्टी लाई, छोटका से कही। अरे ए छोटका, जल्दी पानी गरमा के लाओ तो, जल्दी पानी लाओ। ठीक बा भैया बनवारी, तू तनिका आपन ध्यान रखो, अब चलत बाटी हमहूँ। लेकिन मोटका तू ठीक नाई किहू, कुछ ठीक नाई किहू बनवारी के साथे। यस ना आज के बाद किहू, जौन किहू तौन बढ़िया किहू। अब जात हई हम अपने घरे। का भे जीजी, का भे? काहे इतना तेज बोलावत हो? का भे? अरे, ई तो भाई साहब आई गई। अरे ए बप्पा, ई तो भाई साहब का मुँहा उहा पूरा फूल आए बा। अरे ए दादा, ई का भे भला? मत का माछी ओछी छेद देस। अरे नाई छोटका, तू जल्दी पानी गरम कइके लाओ, तनिका रुई उई लाओ, एका साफ करी। और इनके एक ठो चोर मारिस इन्हें। कुछ पैसा लिए रहे ना, वो पैसो ले लिहिस, और मरबो बहुत किए बा। जा ए जीजी, ई तो बहुत मारे बा दादा। अरे भगवनवा हो। हम लावत बा जीजी, पानी गरमा के लावत है। अरे, ई तो बड़ा कोहड़ा कहाँ से धरा बा? अरे, यही कोहड़वा के नाते तो हम ओका मारी नाई पाएन, हम लूटि गएन यही कोहड़वा के नाते। अरे, मोटका के नैहरे ग रहन, ये कोहड़ा आया ना है, कोहड़ा लदाई इनका माई। यही के नाते तो इतना मुँहा भर देखत नाई, वो फूल आए बा। ठीक बा झिनकू बप्पा, ठीक बा, जौन होई गया तौन होई गया, बर्दाश्त करो, ठीक होई जाई, चोट चपाटी हुए ठीक होई जाई, दवाई होई बदन का बलाई त, और ठीक होई जाबो। कोहड़वा हम ही कहे रहन, ई नाते कही माई पठाई देव तो पठाई दिहन, अम्मा हमार परेशान रही। ठीक बा भैया बाबू, देखत हो कोहड़ा बचावे के चक्कर में हमरे बनवारी का हाल होई गए। नमस्कार भैया बाबू, हमरे चैनल के लाइक किहो, शेयर किहो, सब्सक्राइब किहो, आपन प्यार दुलार बनाए रहो और हमार वीडियो ऐसे देखा किहो। बहुत बहुत धन्यवाद आप सबके। नमस्कार भैया बाबू लोग, टाटा बाय बाय।